हरे राम, हरे राम। हाँ, हाँ। का जनी रजइया कहाँ धरे हैं अम्मा, ना निकार के ओढ़ लेइत। तबीयत खराब होइ गए राम। वाह, हाँ, का जनी कहाँ गई वहाँ, आवतिउ नाहीं हैं। आज भैया ड्यूटी चला जइहैं, कुछ बनाए ना पउबे, बहुत देर होइ गए और हमरे बुखार तमतमाए चढ़ा है, हम ना उठ पइबे, हम ना उठ पइबे। माई आइ जाती तो कहि देत कि जा भैया का कुछ बनाए दे, भौजी से तो कहिए ना करे का, उनसे का जनी काहे टहली ना करावत ही। हमहू कहत ही उनका दुलार पुलार के ही रहा, हम समझिन ना पाइत। हे बिटिया, का होइगा? उठियो काहे ना? केतना देर होइगा? देखा भैया के ड्यूटी के टाइम होत है, आज खाब ना बनैबू तो का लइके जइहें वे? हैं? हमहू के ना बताऊ काहे ना उठत या? अरे माई, का बताई रे, हमरे लगा आइ के देख, केतना बुखार चढ़ा है, तमतमान ही देहिया बिल्कुल, नाहीं खड़ी होइ पावत है। कइयो बार कोशिश करेन, अठी रजाई वजाई कुछ ओढ़ाए दे अम्मा, रजाई वजाई ओढ़ा दे। अब हम का करी, हमरे बस के नाय है आज खाब बनाउब। हरे राम, हमरे बिटिया के त बड़ा बुखार है दादा, ई त 103 से ऊपर है, कम नाहीं है, 104 तक। अब हम का करी, लइ जाई कहूँ देखाई सुनाई, देखाई डॉक्टर का, बंगाली खिया चली, वहीं आज कहि दे भैया इनका 2-3 घंटा भर्ती कइला, बुखार से छुट्टी पइहैं, तब्बे जब वो ग्लूकोज वोस चढ़इहैं। हम का बताई बहिनी, ई त बड़ी मुसीबत खड़ी भई गए हमरे जीव का। हे बच्चा, तू बतायु काहे ना, कब से चढ़ा है तोरा बुखार? भैया का जाए के जूनी होइ गए, खाबो पानी ना बना। यह बिटिया हमार बनावत ही, 3 महीना के दिन होइ गया है। पतोह रानी हमरे आए तो पहली बार टहल ना करे दिन, दूसरी दाँव से खुदे ना जाती करे, डाँड़े ना जाती कौनो टहली के। लेकिन आज हम जाब कहब उनसे, हम संकोच के मारा ना कहित, अब उनका जनाए ना पड़ते। जाए के हम कहबे आज उनसे कि आज हमार बिटिया खाब न बने, बहुत परेशान हैरान ही। अब आज का अब 2-4 दिन वही बनवे, हमरे बस के नाय बाय। हम कहाँ उठ के सबेरे नहाए धोए पइबे? हमरे रीढ़ के हड्डी में जब से चोट लाग, नहाए ले तब ऐसे पिरात है। जब दोपहरा के नहाई थी तब पिरात है, सबेरे नहाए ले तो कैसे पिराए? अपने मर्दे भर के खाब बनवाए, अब सबका बनवाए चाहे न बनवाए, उनका लंच रोटी बनाई के दिए, हम कुछ ना जानित। एक बात कही सैया, हमका ना तोहरे घरे में अतना सुख तोहरी वजह से है, हमार अब अपने घरे जाइन के जीव ना कहता है बिल्कुल। और देखा, शरीर हमार अब ठीक होइ गया, कमजोरी तनी तनी महसूस होत है, लेकिन जितना तू काजू बादाम लाए लाए खवावत है ना, हमें विश्वास है कि एक आधे महीना हम ठीक होइ जाबे। और हमें अब एक छिन तुहका छोड़ के जाए का ना जीव कहत। अब तू ड्यूटी जाए का कहि देत है ना, तो मन कहत ऐसे तोहर हाथ पकड़े रही, अपने आँखी के आगे राखे रही, कहूँ पठाई ना। अतना ज्यादा तुहसे प्यार होइगा है। अहे जानी, वह हाल हमरा वह है। एक पल तुहका भुलाइत ना, ड्यूटी पर से हर घड़ी तोहरे बारे में हुआँ सोचत रहित बैठे बैठे। यह पहिले ही लागे कि का करे घरे जाई, लाओ और दो टहल कैली कालो खिस्सा। अब सोचित केतना कम काम मिले और केतनी जल्दी संझा होइ जाए। एक दिन अपने एक दोस्त से कहेन ऑफिस के कि हमार यह हाल है, जब से बियाह भा, हमार मना कहत हम भाग जाई ऑफिसवा से और जाई जल्दी से अपने दुल्हनी के लगे बैठी। तो कहिस, एक बात यह है पांडे जी, एकै मतलब आपका ना प्यार होइगा है, प्यार मा ऐसे मन ना लागत। और केहू का अपने मेहरारू से ना प्यार होत, लेकिन हम पहिला इंसान ही जेका अपने मेहरारू से प्यार होइगा। वो हमार दोस्तवा ऐसे कहे लाग, हमहू खूब हंसेन। तुमका तो मान लो यार दोस्त आ कहिस, हमका हमार अम्मा पर फोन पे कह दी। कही एक बात यहाँ हमें लागत पांड़े ज्यादा मुहात है, तब्बे तू उनका छोड़ के आवा ना चाहत, तू एक्को घड़ी कहिया। हम कहन हाँ, हियाँ हमें सगरा सुख है, हम का करे आई, हमें जब इतना सब मुहात छोहात है तो। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन। एक बात यह सैया, हमार जीव जर जात है, जैसे हम तोहसे बोले बतला लागे, तैसे तोहार अम्मा कुछ न कुछ बलकारे लागत ही। तू ध्यान न देवा करा, तू सुनबे ना करा करा, करे माई बिटिया अपना। का जब तू ना रहू त घर क टहलिया ना होत रही, जौन तोहसे दुलहिन दुलहिन करत रहत ही? का है गे बूढ़ा? का है, केस माई बिटिया तू दू जनी आया हा? ई कौन मेर बोलत यह दुलहिन? हम तो प्यार से बोलत है। ऐसा है ना, बच्ची के बुखार चढ़ गया है। ना, हम अक्सर तोहे देखे ही, जैसे देखत हू कि दोनों जने बैठे बोलत बतलात है, तैसे चल परत हू, कौनो न कौनो बहाना लइके। ना बोली न टोली, आए के खड़ी भई, ना तो सोचती केस पहुड़ा बैठा हुआ है दोनों जने। एक बात सुना, एक तो ई तोहार कमरा ना आए, ई आए बरामदा, हियाँ दुनिया आए जाए, और जो तुहें पहुड़े बैठे त अपने भीतर में बैठा पहुड़ा। हमरे बिटिया के चढ़ा है बुखार, हम इतना कहा आए ने, चाहे पहुड़ी रहा चाहे बैठी, लंच रोटी बनाए दे और उनका पठाई दिहो। हम जात ही बंगाली खिया लेके अपने बिटिया के दवाई का। आज हमार बिटिया खाब न बनाए पाए, यह लिए बतावे आए ने और तोहार बात सुने ना आए ने। का हम खाब बनइबे तब लेके जइहें? का होइगा? अतना ना बुखार चढ़ गया होए कि खाब ना बनाए सके। कहि दा बनावा सीखे। अगर हमें बनवाइन के रहा तो दुइ घड़ी पहिले बतावे के रहा। कौनो हम मशीन है कि घंटा बनाई के धई देबे? हैं? अब आज तक हम बनाइन, जब से आइन तब तो ना बनाइन। अब चली हम खाब बनाउब। हम खाब बनउबे तो अपना सब जने पेलिहैं। हमरे बस के ना है बनवे के। हम ना बनाइत खाब अब। सुनत हा सैया, अपने बिटिया के तनी बुखार हो गया, कहत यहाँ खाब ना बनाई, त तू का लइके जाब्या? अब हम खाब बनाई त तू लइके जाब्या। अब ये खाब बनइहैं अम्मा, तू पागल वागल होइ गया हा? जो कबहु ना बनाई तो अब बनइहैं, रहे दे तू बनावे का। हम हुआँ जाबे होटले सोटले से खाए लेबे, जौन होए तौन देखा जाए। और अगर ना बने खाब आज घर मा तो बताई दू, हम तोहरे ताई ऑनलाइन ऑर्डर कई दियब। अब अतरो बुखार न चढ़ गया होए के चार ठू रोटी बनवे भर के ना यहाँ सब्जी। और का बनौती रही? दाल चाउर रोटी सब्जी है तो बनावती रही। यह बनवे भर के इनके ना त हिम्मत। अब रहे दे, जब वह ना बनइहैं तो ना बने। तू अपन पहुड़ा बैठा, जौन फल फ्रूट लाए ही तवन खा पिया, आराम करा, हम जात है ड्यूटी का। और जब खाब ना आए, मोबाइल से फोन मिलाए देहू और वीडियो कॉल पर हमें दिखाए दू अपन चेहरा, कैसे खाए बिना कुम्हिलान है, तो हम तुरंत खाब ओहरी से पठाई देबे, ऑनलाइन ऑर्डर कर देबे। बने चाहे आग लाग जाए, हमार बिटिया अब ना बने। हम तो सोचे रहन आज यह जूनी दवाई दवाई देब, संझा फिर करे, लेकिन अब आज हम सबक सीख गए कि आज के बाद हमार बिटिया खाब ना बनाए। अगर इनका बनवाए क होए तो बनवाए और ना बनवाए क होए तो आपन अलगे रहें। जब से आई इनका दुलार के मारा हम टहल ना करवाएन, अब तो ये ऐस मूड़े चढ़ गई कि हारी बीमारी में ना बनइहैं, कौनो बात ही ना है ना। पहुड़ा दूना परानी, हम अपने बिटिया के ठीक कराए लेब। तोहरे ऑनलाइन ऑर्डर हुआ था खाब, तो हमहू अड़ोसी पड़ोसी से मांग के खाए लेब। जब ठीक हो जाब तब बनाए के खाए लेब, लेकिन हमहू तय कइ लेही, अब रोटी ना बने त ना बने। रही बात, हम मुड़वा चढ़ाएन या हम भोगत यही, और निमहुर काटू हो, तुहू चढ़ावता, तुहू भोगब्या। ना भैया, आप सब देखिए अगले भाग में कि कैसे इनका भगावत है इनका मेहरारू। हमार तो बिटिया बीमारी, हम जात ही दवाई का। आपका वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए। आई है बड़का हमें खाब बनवावे। हाँ, जब से ससुरे आन तब से चूल्हा डाँड़े न गएन, कुचरी उठाएन तो रोक दी। अब हमसे एक खाब बनवाए लेइहैं। हमार सैया सरकारी नौकरी करत, हम खाब बनइबे।